अरे दुल्हनिया, अरे दुल्हनिया, हम ना बोला है, हम ना। चल थे बुढ़ऊ लगे फोन कर। हमार किस्मत इसका खराब होइ गयो। बताए बुढ़ाई दइया, हाथ गोड़ तोड़वाई, बिहान के खटिया पकड़ लई, पानी दाना बिना तरसी। हे भगवान, हम तो अबे ना, हम तो अपने बुढ़ापा बिना हम डेराते ही। सज बज के ठाट बाट सबके सामने हम ऐसे रही, ऐसे लागत पतोहिया हमार हमें रानी बन के रखत है। अब ई नाय पता भीतरे कोने में जाके ईंटा ईंटा हमार मुँह थुरत है। लाली लिपस्टिक लगाई, होठ छुपाए है, अब लिपस्टिक हटाए दे तो मुँह भतरान हमार देखाए एकदम। हम कितना दुख कैसे बताई, बुढ़ऊ हमरे बियाह के जीव छोड़ा के चल देन अपन परदेस कमाए, जिनगी हमार नरक भवा पतोह संगे। कहत रहे पतोह लियाया, बहुत सोच समझ के लियाया, पर लइ आयन पतोह मरकइया साँड़े के नाई, हमें बिना सींगी के जौन गइये नाई होतिन, धक दरेर के मारे ने आवे, ओकर बस चले त हमें वैसे मारने आवे। आज हम बुढ़ऊ के लगे फोन करबे, बुढ़ऊ कुल बात बताउब, आवा बुढ़ऊ हमें लिया चला अपने संगे संगे, हम न रह पाउब ई साँड़े के संगे। अरे माई रे, बेटवा से बोला, बेटवा कहे, "माई लड़किया है, जाए दे, समझ ले, टाइम आए त।" अरे काऊ समझ, टाइम आवस पहले हमहीं न निकर ले, मारी ने आए भीतर रही। बुढ़ऊ लगे अपने फोन करी। अरे बुढ़ऊ, फोनवा उठाई लेता, कहाँ मर गया है तू? 24 घंटा ड्यूटी ड्यूटी करत है। हेलो, कैसे हई, कैसे बताई, मर मर जियत हई, मौतो ने आवत बा। आए के एक बोतल, ओ तो दारू कहत हई, अरे माई रे, दरुइये दे देता, तबो कम से कम टेंशन में भुलान रहित, पिए रहित, मारत लागत ना हमरे। का पतोह देखा ही गरा तबे हम तोहे का कहे रे। 1 मिनट रुका, कहूँ से सुनत ना होई। दिखात नाई बा। अरे डेराए के परत है, संग रहता है ना, तब पता चलता है कि पतोहू के खौफ का होत है। सबेरे हम बोले, हमके पतोहिया पकौड़ा बनाई दे, भीतर लाई जाए, कहत मम्मी आवा। हम कही बड़े प्यार से लियाए कि जात बा, का पता छान के रखे होए परोसे। अब तोहे का बताए कल्लू के पापा, भीतरा जब गए है ना, धरे रही ईंटा, वो कमन झामा वाला पकौड़ी की ना, मुँह दे दे कुछ। आए रे भैया, कुल पिरात बहुत बा। हम तो कहते हैं बुढ़ऊ हमें लियाए के चल, नाहीं तो बतावत ही बुढ़िया तोरे हाथे से निकरी जाए, रड़ुआ बनी जाबा जिंदगी भर, दूसरे मेहरारू तड़बा। और हम ना चाहित कि हमरे मरे के बाद भी तू दूसरा मेहरारू ताड़े। का कही, हमरे बहुत डर लागत है। अगर बगल से कोनो चीज गुजरत है, ऐसे करेजवा भक से बाहर में आ जात है, कहूँ आ न जाए पतोहिया। केकर फोनवा है मम्मी? का पतोहू? केकर फोनवा है? हमार बिटिया रही है दुलहिन, हथवा छोड़ दे, बहुत पिरियात है। अच्छा, बिटिया से हमार शिकायत करबू तू? शिकायत नाहीं करत रहे दुलहिन, का तू तोहर गोड़वा धइ लेती हम। रहा हमार गोड़वा धरे के। जा पूरी सब्जी बनवा आज। आज हमार सहेली वहेली आवत है। हमरे सबेरे तू मारे रहू ना मुँहा में, कुले गर्दनवा अर्दनवा दुलहिन। मुँह से बनौबू? बहुत पिरात दुलहिन, बात माना कर, कैसे? हम बतावत है का का बनाऊ। पूरी, सब्जी, दाल, चावल, खीर, पांच चीज बनाऊ। हथवा हथवा कुल पिरात, ऐंठ के मारे रहू है। फिर ऐंठ देई? नाही दुलहिन। हाँ, जा खाना बनाओ। तोहर गोड़वा मीज देते जा। गोड़वा रहा दे मीजे, जा खाना बनाई जा। और अच्छे से बनाऊ, ई ना चीनी ढेर कर दी, नमक ढेर कर दी। दुनिया के सास पतोह पे गुमान करत, हमार तो हमें में तो रहता। और हाँ, मोबाइल दे पहले, मोबाइल दे। कहाँ पे मोबाइलिया तहार? दुलहिन। आज से मोबाइल ना मिले। मोबाइल ले ले हमार कुछ शिकायत करत हौ। दुलहिन, तोहार शिकायत नाहीं करत रहे, हम कहत रहे हमार पतोह बहुत अच्छी बा, परी है परी। पतोह खातिर एको मोबाइल आई बा? अब आई गई एप्पल वाली। दुलहिन, ई हमार फोन है। अब बुढ़ापा लोग का करिए, जा पहले खाना बनवा, हम टीप टाप कर लेई। अरे किस्मतिया, हमार बुढ़वा नरिया गाड़ा हमें जान बूझ के नगनी के संगे हमें डस के चला गवा। ई पल पल डसत बा, हम पल पल मरी ना। एमे तो बुढ़ऊ लिखा बाटे। तार बुढ़ऊ है दुलहिन। बुढ़ऊ से मत शिकायत करत रहू। नाही, बतियात रहे बिटिया से, बुढ़ऊ के फोन आए रहा दुलहिन हो। अच्छा, जा लेट मत करा, आवत है, उनसे घर से निकल गई है। कुल रखा बा किचन में, रखे हो कि नहीं? चीनी जाऊ बाजार से खरीद लू, कुल मुनक्को नक्का जाऊ बाजार से खरीद के अच्छे से बनाई दू जल्दी से। हे दुलहिन, तोहरे बुढ़ऊ काम बड़ा मंदा चलत बा, पैसा कौड़ी नाहीं आवत बा, कहाँ से इतना कुल हम खरीद के लेके आऊ? ए जौन झुमको पहिने उ बेच दे तू कहीं ने। छोट छोट पहिन लिया, ओका बेच के चीनी उनी जा लेके आवा, हम ना जानती। अरे, अरे भाई रे, मना कर दे होलियो में ये से मुड़वा पटक ले क्या? कौन नागिनी आके बस गई रे? कौने सैती गए दुलहिन देख के रे माई? नहीं, मत शिकायत करिए, जल्दी से बनाऊ। ठीक बा दुलहिन। बाप रे, बहुत जरात बाटे, इहे का बताई है। अरे ए बिट्टी। का? तोर मम्मी दुलहिन देखे गई रही? पता नाहीं। हमके लियाइ चलबू का? नाही बिट्टी, तोहन लिया जाबई है। आई पूछे अपने मम्मी से, देखा चलत चलई है। रुका, पूछ के बतावत है, नहीं खड़ी रहा। हाँ, जा। का बताई है? चलती तो अच्छा रहत। मम्मी। का बिट्टी? ऊ बगलिया वाली दादी आई रही ने। हाँ। कहा कि तार मम्मी दुलहिन देखे गई रही। कहाँ है? दुअरवा खड़ी कराए है। का कहू वंशी? हम कहे हम ना जनती, कहीं जा पूछ के बतावा जल्दी से, तब उन जइहें। दादी से कह दे रुकी रहे, हमार मम्मी आवत हैं जइहीं। अच्छा। जाई देख ही आई, आज कई दिना से उनकर पतोहू आई बा, गए ना, भियान कही ने कि इनके कुछ दुखे तकलीफे होत रहा, हम पट्ट से पहुँचत रहे और हमार पतोहू आई देखे ही नहीं कह देबे, खड़ी है, जल्दी से जाऊ। हाँ, और कह दे रुकी रहे। अच्छा। जाई देख ले, राने पड़ोसे वाली बात है, अगर हम उनके न जाब तो हमरे का आई हैं। कामे का आगे सिराबे ना करत कि जाई रच के होई जाई। और चाची सुनी तो यही कही, देखा हमार पतोहू आए और पूजा देखे ना आई। तो यही बहाने अम्मा जाते हैं ना, टाइम मिला बा, हमहू जाई देखी आई। काम वाम होई बाबा, अब बर्तन धोवे के बा, आई धोई लेबै। ए बिट्टी रे, अरे वहीं गई रह गई का? ए बिट्टी, बिट्टी, बिट्टी रे। का अम्मी? तो कैसे 10 आखर बोलाई थे तब बोलत है, बोलते नहीं है। रुकी रहा, आवत है, देखी मम्मी बुलावत। कहू है? रुकी है ना अम्मा? हाँ। हम कहू ना तक थो बैठा। कथिन खड़ी जल्दी भेज दे खाना। अच्छा ठीक बिटिया, हम जात हई, उनकर दुलहिन देख के आई, टाइम लागे। हमहू चला। नहीं, गंदी बात, जहाँ मम्मी जात ही ना, ऐसे ना जाए के चाहे, बड़ी हो जाऊ ना तब जाऊ। हे बर्तन उर्तन कुल धोई ना जानू। अच्छा। हाँ, घर बरंदा साफ कर दू, अम्मा बैठी हैं, चली जाई, हम देखी जा। हाँ, अच्छे से रहो घरे। अच्छा। बाहरे जाऊ, केवाड़ी बंद कर जाऊ। ठीक बा। नहीं, चोरन के कमी ना है ना, घरे मोलिया जाई दिन दोपहरे। जा, हम और घर में जात तनी। का अम्मा? अरे चल तू दुलहनिया देखी आई तुमका ही है। हे अम्मा, आज दुलहनिया देखे तू मूड बनैलू, आज हमरे लगे पैसा ना आए बा। देखा तो आज घाम भान हम ठंडी के मारे कहीं निकलित ना आई है। हाँ, तो बिना पैसे के चली तब? चला देखी आई, फिर पैसा कब लड़के बच्चे में दवाई। अरे अम्मा, वो बड़ी छछुन्नर बाटे, आज बिना पैसा जाऊ ना, बिहान हुए उटुक के ताना मारे। अरे हमार पतोह देखे यार बिना पैसा के। कई दू खेते में चावत है। लेकिन हम न देइत, एक पदेस न देइत, तू बूढ़ पुरनिया रहू, तोहें देख चाहत। चल, है, दे देबई है, 10-20 रुपया। हाली हाली चली आ। चला आराम से। कहत है ना, हाँ। इतना मेहरारू गउँवा कुल आवत जात रहिन है। अब नई नई शादी भवा मत जाओ, जाबे अउबे करी। अरे कुल मेहरारू काहे मुँह बिचकाए रहत है? जवरिया साथ ऐसे कहाँ? नहीं से मुँह बनाई ले है, हमें समझ ना आवत रहा कि काहे। काहे अम्मा नीक नाइन काम का पतो ही का पता ही है, नीक नाइन ना कि व्यवहार नाइन ठीक बा, काहे उ तो ऐसे है। होए कौनो बात सासू पतोहू में भाई, अब जब मेहरारू देखे जात है, कुछ कमी पाई है, तब तो मुँह बिचकाई है। हमहू के ऐसा लागत जात है। ये तो भाई उनकर और सुंदर होए, जे देखे जात होए, उनकर ना सुंदर होए, ई बिन मुँह बिचकावत होई है। का पता ही है। चला बढ़िया करू बताई दू, चला कम से कम ही बहाने को जांच पड़ताल कई के खूब बढ़िया से देख लेवा जाए। आवा अम्मा, बढ़िया आवा। ए भाई, ये तोहार भौजी कहाँ हैं? हमार भौजी? हाँ। घर में वहीं छता पे। ए भौजी। अच्छा रहा, जात है, बाटिन ना। केवड़िया खोली ना भैया? हाँ, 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 चला खुला केवड़ी। चला, चला तब। कुछ काम हो बताओ, बोल दे महीन। अरे भैया, दुलहिन देखे आई है। अच्छा, अच्छा, जा, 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 देख ले, जा, जा। चला हो, केवड़िया खुली बा। हे अम्मा, अब ऐसे घरे मोलिया चली, ठीक है ना, आई ना, चला, चला, यह काहे तब ना बच्ची बैठा रहन दुआरवा। आओ। अरे मोरी माई रे, ये डोला तो घर में मार बर्फ जैसे भवा। हाँ। चली हम अपने दुलहिन से बोल देई। हे दुलहिन, दुलहिन हो। का भा? कहत ही ना, खनवा बनाई देहे हई और खाना बनाई दू? हाँ, खाना बन गयो अब। कहत रहे ना, दुलहिन देखे बिना तई हमार जो सखी सहेली हईन, वो आवत हईन, तई हम जानत रहे, ई बुढ़िया के जलन होई, यही के मारी अपने सखी सहेली के बोलाई ले। हम बोलाए ना आए दुलहिन हो, हम आवत रहेन तई उनसे सबसे तई ढंग कर रहू, नाहीं तो हमारी इज्जतिया को मिट्टी मिल जाए। जानते ही है, रची बैठे तो तोहफा देख चाहे हमें। तोहफा? अब खाना वाना बनाए हो, अपने सखी सहेली के बोलाए हो, तब कुछ तोहफा। नाही दुलहिन, हमें तोहफा ना चाहे। नहीं चाहे। मोबाइल छू जिन, आवत ही भाई। कहाँ जात हो ये दुलहिन? वैसे ही दाई कूचे हो, मोय आँख कुल करिया। अम्मा, कैसन ओहरिया आवाज आवत हो? अरे माई रे, का जनी का हो गई है पतोहिया यहाँ नहीं। अरे माई रे, अरे दुलहिनिया, अरे दुलहिनिया, हम नाय बोलाए हैं। हम ना, अरे माई रे दुलहिनिया, हम नाय बोलाए हैं। का करी बुलाए चाहिए? अरे माई, अरे दुलहिनिया, हम नाय बोलाए हैं। अरे, अरे माई रे, अरे माई रे, जवन भर कहिया। ये हम ए, जा, जा अपने घरे। ए दुलहिन। ए, ई कौन सा आवाज है रे, ऐसे बोलत है? हम अपने घरे लड़त है ना, जा। ए रे, हमार पतोह हो गया। अब तू? ए, हट पहले। अरे, हट, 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 हट। अरे, ऐसे हमरे सबके सामान है, हमरे पतोह के दशा। तोहरे रचको शरम ओरम बा, वो तोहर सास ही हैं, तू उनकर पतोह। अब बताओ, तू ओकरे लगे जिन जा, ओकरे लगे तू जिन खड़े हो। शांत रहा चाची, अरे, शांत रहा। हमार सखी सहेली आवत हैं, पाँच खाना बनवाए, खीर, पूड़ी, सब्जी, दाल, चावल, कहे बनाई दे, बनाई दी, तब से तोहका सबके बनाई ली, बोलाई ली, बना दे। शरम नाई लागत तोहरे? उनकर माई है, वो तोहर माई है। तोरे शरम नाई लागत है? सासू से खाना बनवा तो तहार बड़ी इंदक बड़ी सहेली ए अम्मा, अम्मा हो जाए दे, जा दे जिन। ए, ए, मम्मी तोहके कहाँ मारिस ना आवा, चला। नहीं, नहीं, तू रह, चला घर में खाना ना खाई ले। ए अम्मा, अम्मा हो, तू जिन बोला, तोरे से गाय के बदवा गदहवन की नाई मारे हमें भीतर। अरे तो पागल भाई है वो। ए मम्मी, ये पल्ला का करत रहू? रख, रख, घर में खिल्ला, खिल्ला घुस जाए। तू ऐसन हऊ, तोहई देखे खातिर हम सब आए, चला, मावा के जौन हऊ पतोह आई बा। ठीक बा, देखे आई हूँ ना, 10,000 लइके आई हूँ कि नहीं? ना लइके आई हो, है झुमको दे, देखबो ना, देख ला। अरे माई रे, अरे थाम मुँह देखाई ले, खाई ले। का चाची, कहाँ? पहले झुमका दे। अरे मोरी माई। अरे, अरे बहनी, तू सब चली जाना, तो सब बिना कपड़ा के भेजे, नंगा ही भागत जाओ। एक ही अमरूद हमें देउ मोदी खाई। नंगे घरे का? अरे नीचे घरे खाए का करे? ए बुढ़िया। हाँ? ते अमरूद दे ने? हाँ। चश्मा दे पहले। ले, खाओ, ले। और हे, ले। झुमका दे। हे! ए अम्मा, जिन लड़ा, जितना तू ना लड़बू, तोरे से गए के बाद हम कुछ अब चली जा, जा। अगर तार सखी सहेली हैं, कान में दबाई दिया, न फिर में दबा पहले। जा दे दुलहिन, हमार जाए दी। हम अपने काने में एक न देब, हम तो हे बहनी, चली जा, हाँ, चली जा। और तू हो? बहुत, बहुत अच्छा बान छू ने। आ गन चाह सखी सहेली। अरे दुलहिनिया जिन मार रे। अरे मार रे, कवन बुढ़वा पतोह दई चला गवा। हाँ। झुमका त ना ले, तहार ले। हे दुलहिनिया जाए दे। आय रे, आय, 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 आय। अरे माँ, बुढ़वा बड़े प्यार से बोला है। झुमका दे, झुमका दे। बुढ़वा, बुढ़वा ही हमें सुहाग रात में दे रहा। एक ही निशानी हमरे लगे बा। आय, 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 आय। ओ मंगलसूत्र दे। नाहीं बुढ़वा, हमरे एक ही निशानी वेके जिन ल पतो। हमार सहेलियो आवत होइए, घर साफ सफाई कर दे। ठीक बा दुलहिन, हम जाते साफ सफाई करे। मोबाइल ये हमार दई दे, मोबाइल देखा। जाता ही, जाता ही साफ सफाई अब तू करे। सब का लखत हो, जाए नहीं पावत जात हो का? हमार पतोह होत ना, तोहे गिराए कानी रही, लाते लाते खपस के मारी। आवा। पाए हम सीधी सादी बुढ़िया। हाँ, आवा, आवा बताई। ना काई। का कइ लेबे तई रे? काली के हंडी आ। अरे अम्मा, अरे, अरे, अरे। भाग, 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 भाग। बिना पूछे पाछे चढ़ी जाइए। देखू बुढ़िया का करत है ये देख।